हे रजनिया, देख, हवा तोके लड़कवा लखत बाटे रे। हाँ, देख, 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 लखत बाटे। हाँ, तै ज्यादा लिपस्टिक लगाए का है, तबे तोके निहारत बाटे। लगत तोके पटाई। हाँ। हाँ, रात, रात, चल, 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 हम दुर्गा माई देखाई। बहुत निक सजी बाटी। चंदा दे रे भैया, चढ़ाए रे, हाँ, ए भैया। अरे। चढ़ाए रे। कुल मिली लागत हो चली गईन का हम्मे छोड़ छोड़। कब्बे से कुल मिली चिल्ला गईन, हम्मे लगा चली गईन हम्मे छोड़ के। ई हमरे माई पता न कहाँ सुबेरे से निकली बे, एको रुपये देहु ना बाटे। इतना निक के जुल्फी सजा ले है बाटे, सज के है। आज तो कुल लड़कन देख देख के हम्मे बेहोश होइ जइहें निम्हाउए। जाई देखी माई आए हमार कि नाई, माई से मिल ले तब जाई हमहू। ज्यादा गईन हम सबसे पीछे जाबे, लेकिन कुल दुर्गा माई देख के आई। जाई देखी कहाँ हौ माई हमार। बतावा, नेनुआ यह परा बाटे, ना कहे उठा के ले जाई सब्जी बनाई देई, हैं? तीन चार ठवा लटका रहा है, ऐसा आँखी ना देखात कि जौन दुआरे मुहारे परा बा उठा ले जाई धई देई। हे माई, माई। का? पैसा दे दे, हम जाते मेला, कुल हमार सहेलिन गइन, हमहू जाते, दे जल्दी पैसा में 100 रुपया। का होई 100 रुपया? 100 रुपया मेला देखे जा, 100 रुपया मेला देखे भी दे, 500 रुपया दे दे, हमें खरीदारी करे भी दे। अच्छा, ये पहले बताओ। का? मेला देखे के जात हौ? मेला देखे कुल गाँव के लड़किन गइन, हमहू जात हई। कौन मेलवा लागबे इसमें? दुर्गा पूजा। आई दे हमें पैसा, हमें जाए खा दुर्गा माई देखाए। अच्छा, ये पहले बताओ। का? इतना पूरा उम्र हमार बीत गया, हम कबो दुर्गा पूजा ना देखे तो के। पहले के जमाने में बेटी ना जात रहे, अब के जमाने में सब जात है। ये पहले बता, नवरात्र चलत है, कौनो भूत प्रेत कह दे, कौनो कोखिया मार दे, आ उ कह दे, बिहान के लड़के बच्चे ना होई तो का करब? अरे जाए, हम केहू गोद ले लेब, लेकिन जाब हम देखाई। इतना ना केहू आए बाटे, जे हमार कोखिया मारी, हम ओकरो कोखिया में लतवा के मार देबै। अरे भूत कह दे, प्रेत। अच्छा, भूत कह दे हैं। हाँ, कोखिया बांध दे, तब लड़के बच्चे ना होई। अरे माई, ते हमें बेवरा बारी मत बतिया, हमें पैसा दे, 100 रुपया दे। हमें लगे 1 रुपया ना। ना देबी? नहीं, ना दे। जाते तब जौन पहलो रखे हो, बेच देब सोना। तोर इतनी हिम्मत बा? बा ना एको देबू कि नहीं? नहीं ना बा जो। 100 रुपया दे दे, हम मैं कहा था ही। 100 रुपया दे हमें। 100 रुपया ले जा भाई। देखा, दूधे पैसा पाए रहे है, जबरदस्ती ब्लाउज में हाथ डाल के निकाले है, तो बताओ बिटिया से का करबै जरी, हैं? इतना करे मन मर होई गई बा। एक सबेरे से खेते में आई है, आए इतना घास कहीं आए, दुई बोझ घास काटे है, इनकर पता ना बाटे बिटिया के हमरे। एक टिकरी बनाए ले हैं टेढ़ पाकुल, घरे में धई के घुमंडा मारे। कह दे बस करे, ये दुआरे वो दुआरे नाचे, कह दे नाचे आवत है। ई ना जानी कि हमार महतारी सबेरे से परेशान बा, दू ठे तीन ठे गोरू बछरू हैं, लागत हन जब उन्होंने खाई ना तो का देही, मुतवा रोप के पियाई। बाकी माई हमार, बिटिया हमार जौन ह, एक का कटोरा दूध चाहे पिए के, और ऊपर से जौन ह कहा सढ़िया का भा दही जमावे के, माई बिलार पी ले गया। बताओ, महतारी से चोरी कई जात है। आ त नैहरे में चोरी करत हऊ, ठीक बा, बिहान ऐसे ससुरवा में चोरी करबू तो सब का कही? महतरिया यह कुल सहूर ना सिखाए बा, हमहू के गरियही बहलंडा चोरा, गरियही। हाँ, ई ना कहीं महतारी हमार खेते में परी बाटे, ये घास कोर काटत, एक गिलास पानी लेके, एक है बेटवा नदिया गाड़ा बाटे, उहो पिल्लवा ना सुनत कि महतरिया हमार खेतवा में बाटे। हाँ, अब एक दाई लेके गए हथाई के आए, गिर गए है, खुटियो चपाई के है, खुटियो फाड़े लिए। हैं? तो अरे बुढ़ी माई रे, बतावा। एक काम कहत हरामजादा सुनती नाई, हैं? बेटवो न सुने, न भतारे सुने, न केहू। बतावा, सब जने मतारी बाप से ऊपर होई गया है। जब भतारे ना सुनत, अरे मोरी माई रे, एक तो पुरनिया के शरीर होई के बा, कच्चा पच्चा लेके 10-12 लड़किया होई के हैं, तीन चार ठे आगे हैं, तीन चार ठे खराब होई गए। अब ई शरीर में रह जाई। अरे मोरी माई रे, घसिया देखत है, बड़ी लालच लागत बा। अरे मोरी माई हो, चली देखी हमार बहिनडोइया बिटिया का करत पगल चोदनी। एक बात कुछ सुनत। अरे माई, माई, घसिया कहाँ रखे बा? घसिया हवा रखे, देखात ना है? कतो ना बने। नहीं आई गया नदी गाड़ू घूम के। तोहक दूध दही हरदम एक आध गिलास, दो दो गिलास चाही पिए के। बन्ने दे दे तू। नहीं। एक गिलास दे तू बस तनी से। भाई बहन तो चोराई चोराई पी ले जाबा, जौन एत्ता तेत्ता साड़ी परा रहे, उहो उतार के लप्पा से चाट जाबा। नदी के गाड़ू, हमारा ही जौन हो खियाई पियाई, से पाल केतना बड़ा कइ दे, अपना त सुतता त रहे हगा मूते में, तोहा त झूरे कइ के सुताए। आज हमरे आगे ऐसे ऐसे मत कर था। देखा करे लाज शरम बा नदी गाड़े के, मतारी सामने ऐसे कइ जा। अब घास उठाए हम जात हई। अरे जा, जा। अब भाई इहो बहिनिये गोरी से बा, एकरे बहिन के बारे में जिन बोला, एकरे बड़ा मिर्ची लग जात है, बौना भरे के बाटे। बाकी बौना भरे तना बाबा हमरे के तक। हाँ, चली बहिन। हे रगनिया, देख, हवा तोके लड़कवा लखत बाटे रे। हाँ, देख, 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 लखत बाटे। हाँ, तै ज्यादा लिपस्टिक लगाए का है, तबे तोके निहारत बाटे। लगत तोके पटाई। हाँ, लइनियावा त नदी गाड़ा। एकरे माई बहिन नाय हैं, जैसे केहू बहिन बिटिया के छेड़त है, देखा। चल, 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 फुलकी खाए। हाँ, गोलगप्पा। हम चाट खाबे, चाउमीन खाब। और जलेबी ले चला मम्मी बिदा। बक, हट, हट। नाई, नाई, चल घूम ले तब चला। अब कहाँ सब दिन हमने मेला देखे आई। हाँ, रात, रात, चल, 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 हम दुर्गा माई देखे। बहुत निक सजी बाटी। चंदा दे रे भैया, चढ़ाए रे अथुआ, ए भैया। अरे, चढ़ाए। अरे, यही भी ना गए रे दुर्गा पूजा देखे। हाँ? का भाई माई? कहाँ लवंडा पाई गई जौन है लाली लिपस्टिक लगाए है? कहाँ हम कुछ बोलत त ना बाटी, हम सोई रे, नींद खराब कर दे हमार। रगनिया के हव, कजली के हव? अरे कुल हमार सहेलियन करइन तो के कैसे पता, हम सोवे दे, हमें थक गई होई। अब कैसे कुल लड़कियों नमवा ले चिल्लात है, नदी गाड़ा जौन है, हमें ताकत बनी है। अरे हम तो दिमाग खराब होई के बाटे, तै लगत पगलाई गई, हम सोवत है तो सोवे दे हमें अच्छे से। दूरे दूरे तो बहुत बड़ा बड़ा मूर्ति देखे रहे। मूर्ति देखे रहे, लवंडा देख देख, फेंक दिया तो मना कर है तो टूटी ना जाए ना, पूरी जाए एकदम। जो माई सोवे दे, दिमाग खराब करे है। आज के मीटिंग, दुर्गा पूजा देखे गयो तो मार दे बड़ा टूट गए। रात के ना सुतबू ना सुते देबू, बड़ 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 करे है जब से दुर्गा पूजा देख के आई है। हाँ ठीक बा, जा, हम बड़बड़ात ना आई तब वो झूठा है, झूठा है, हमें कहा था ही। हाँ, अगर बड़बड़ाबू ना तो नटैया कसम घुस जाबू। हाँ जा। अब पता नहीं हम कहाँ बड़बड़ात है, सेठिया आई गए बाटे।